और रवि भैया, आओ, बैठा, बैठा, बैठा। अरे, बहुत ठंडी बा भाई। और ठंडी वंडी कैसे बीतत बा? बहुत ठंडी बा। अरे भैया, पूछा ना, तापमानवा जीरो पहुँच गया रहा। का करबा, सारे मरन जियन लाग जाए। अच्छी बात नहीं ना। का? अरे, जोन मुन्नवा रहा, मुन्नवा। हाँ, का होई? अरे भैया, कुछ पूछा ना, ये समय ओके न दिन के पता बा, न रात के पता बा। अबहीं देखेन यार, एक घंटा पहिले संझवा घूमत रहा है। घूमत रहा? अरे भैया, घूमत रहा, ठीक बा। ओका हम कलिया रतिया में गए रहे डब्बा लेके। हाँ। 12 बजत रही। का होई? वो वही तलवा ओरिया पता नहीं कि भाग रहा भैया। हाँ। हाँ, जैसे ही हम मुन्ना एक रोज गोहराएन, हम कहे, "हे मुन्ना, मुन्ना, सुन भैया।" हाँ। पता नाहीं कौने धुन में रहा भैया, सुनबे नाहीं करी। तो? पता नाहीं का होई गवा बा ओका। भूत तो ना पकड़ ले बा? अब भैया पता नाहीं, ओका देखे के पड़े, चला देख ली भैया का होई गवा बा ओका। ये जान लिया कि एकदम परेशान होई गवा बा। आओ चला देख ली का होई गए। चला देखी भैया। चला। ना? चला देख। कै बजत बा घड़ियों में देखा। घड़ियवा में का देखी यार, घड़ियवा में। अरे भैया, भूत होते उस बहुत डर लागत हमरे। 10:30 बजत बा। 10:30 बजत बा? हाँ। चला, ठीक बा, चला देखी। जवन होए देख लिया जे चाहते। अरे, एक आध घंटा जातो लागे भैया। चला देख ली। चला। आपस के लौंडा है राजू, देख। चला, लीजिए, नहीं चला, कुछ चला होए भैया। होए। चला। ठंडी बहुत तेज है। ए, वह मुन्ना जात बा। अरे यार, ठंडिया में, इतनी ठंडिया में वो तो जैकेटियो वकेटियो नाय पहने बा, कैसे भाग बा, कहत ना रहन भैया, तुझे पता नहीं कौने धुन में पारू। अरे जाए दे, ओकरे पीछे चलिए, जाए ना। पूछा जाए। नहीं यार, जा ना, भूत वूत लाग बा, भाग बा अकेले, रात के 12 बजे बाहर के जाए, भाग लिया यहाँ से, भाग चलो, सुबेरे पूछा जाए। जाए दिया ओका, जाए दिया, जाए दिया, जाए दिया, भाग। ना बुला ले क्या, सुबेरे ही मिले जो उनका, ना बुलाओ उनसे भैया। मुन्ना भैया से। ना मिलो, चला ये भाग जौने चले। जगह सुनसान रास्ता पे ले आया। अरे भैया, तो इतनी रात के तुम लोग कहाँ जा रहे हो? अरे भैया, हमरे मुन्ना भैया गवा रहन हेरे। देखो बेटा, ये रास्ता सीधा खंडहर को जाता है, ठीक? और खंडहर के आगे जहाँ चुड़ैलों का साया कहा जाता है, पूर्वजों से ये बातें चली आ रही हैं, आज की बातें नहीं है बेटा। मैं जब 10 साल का था, इसी रास्ते से मैं जा रहा था, तो एक रूह सायरन की छमछमाती आवाज़, अजीब तरीके से आवाज़ निकलती थी और मैंने सोचा कि शायद पीछा करूं, कोई व्यक्ति मुसीबत में है, लेकिन वहां जाने के बाद मैं देखता हूं कि कोई नहीं होता है और वो रूह चली जाती है। मैंने उसके पीछे जाने की कोशिश की, जाते जाते अचानक वो गायब हो जाती है और वहाँ से मैं डर के मारे आता हूँ, अपने दादाजी से बताता हूँ। मेरे दादाजी कहते हैं, "बेटा, अगर तुम वहाँ जाओगे तो शायद मैं तुम्हें वापस ना पाऊँ।" और बेटा, मैं कहता हूँ कि आप लोग इतनी रात को इधर घूमा मत करिए, वरना आप अपनी ज़िंदगी से हाथ धो बैठेंगे। अरे बप्पा रे। और बेटा, ये इलाका सुनसान बहुत दिनों से पड़ा है, वहाँ पर कोई नहीं जाता। कि आप लोग किसके चक्कर में या फेवर में पड़ गए, मुझे तो समझ भी नहीं आता है आप लोग। बेटा, मैं जा रहा हूँ और आप लोग भी जाइए। हाँ, तुरंत। ठीक है? अरे, अरे, कहाँ गए, कहाँ गए, कहाँ गए? अरे, मरवाए डरोबा तू हमें। ओ, भाग चल, भाग चल, भाग चल, भाग चल, भाग चल। अरे, वो कहाँ गवा यार, जोन? अरे यार, गा होए कहूँ, भागा पहले यहाँ से। और रवि भैया, का हाल बा? हाल ना पूछा, हाल बा बहुत बेकार। ठंडिया बहुत तेज होत बा, कै बज गई हो? देख लिए। आज रतिये में जागत है। काल देख के नींदे ना लाग यार, ओका देख के गांड फाट गई। गया ना ओसे मुन्नो से मिले? अब ना जाब। अरे चला जाए रहा यार। नहीं यार, हम अरे हाल चाल तो ले लिए रहा। जाए दिया डर के मारा हमार जोन बा रात भर सोएन ना यार। जाए दिया, हम ना जाब, तू चला जा, जा। अरे जा, हाल चाल तो ले आओ यार। हाल चाल सुबेरवा ना गए हैं? हम ना गए, हम जाब अब ना। काहे भैया? भूत वूत ना होते यार, तुहिन तो कहत रहे, हाँ? हम ना जाब, हम मान गए भूत होते। भूत होते? मान गए, अब ना जाब। हाँ। और देवा भैया, का हाल बा? कहो, किस भूत की बात करते हैं? अरे यार, मुन्नवा बा जौन, मुन्नवा, मुन्नो जानत है ना? मुन्नो, हाँ, मुन्नो जानी है। अरे भैया, वो रतिया में 12 बजे रतिया पता नहीं केकरे पीछे पीछे भाग रहा था, भूत के पीछे। बे, भूत हुए थे। ना होते भूत? तो राजे, भूत भूत कहाँ हुए थे? चुप रहा, ये कुछ जनते वनते ना है। हमका जाए जहाँ जाए कह दिया, वहीं चला जाए। अब देख ले, तब सोटा हो जाए चुरकी ऐसे। अरे चला, बहुत देख फाट जाए। ऐसे हो जाए। भूत ऊत कुछ ना होते, हम्मे लेके चला। हाँ। तब देखिए। हाँ। भूते होते का कि भूत हुए थे कि ना? कहो, आज चला जाए फिर का? चला, दिखाई दिया इनहू के। कहूँ बेहोश ना हो जाए। चला, आज देख लेबे। शौक लाग बा ना? अरे चला, भूत ऊत कुछ ना होते यार। चला। राजू। चला, लेकिन सुना, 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 मसाल वसाल बनाई लिया। क्या बना? कै बजत बा? मौके पे 11:49 होत बा, 10 मिनट बा। चला चली देखा जाए, मसाला वसाल बनाई लिया। ठीक बा? हाँ, ठीक बा। चल, चल। चला, चला। बदनाम है कोई, बदनाम है कोई, किसको खबर कौन है वो, अनजान है कोई, गुमनाम है कोई, किसको खबर कौन है वो, अनजान है कोई, गुमनाम है कोई। मुन्नवा, मुन्नवा जात बा, मुन्नवा जात बा। 12 बज गए हैं यार। गनवा सुनात बा रवि तुमका कि ना? गनवा ना सुनात बा? यार, हम बहुत मजे में। ये गनवा रहा ना? हाँ, कल ये गनवा रहा। कहाँ गाना बाजत बाटे? इनका कुछ ना बाजी। अरे यार, तो इसका ज्यादा सुनात बाटे। गाना कहाँ बाजत बा? आओ आगे तू चला, आगे। हाँ, चला ठीक है, हम आगे चला चली। आगे चला। हाँ, ठीक है, ठीक है। कई बार हुआ? किसको समझे, कल का नाम है एक सपना। किसको समझे। ये मसाल जलाओ, मसाल जलाओ, ये मसाल। मसाल जलाओ। कल का नाम है एक सपना। यो वाली जलाओ। आज अगर तुम जिंदा हो तो कल के लिए, कल के लिए माला जपना। गुमनाम है कोई। एका का हो गया? रो तब तो भूत भूत करत रहे, भूत। दउआ। मसाल रह गए इनके गिर के, अब बेहोश हो गए। ए दउआ, उठ। ए, एक काम कर भैया, हे, एका पकड़, चल लेके चल टेकवाई के यार, नहीं पता लगे का हो गए एका। मसाल वसाल ही, उठ, उठ। और एका ले चल टेकवाई, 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 टेकवाई। भूत देखे तो ज्ञान दे हमारे भैया। देखा तो मसालवा ले ले, मसाल ले ले। हाँ। पकड़ के ले ले। चल, चल, ले चल भैया। भूत देखे जात रहे हमारे भैया। भाग चल भैया, भूत उठ गया, भाग, भाग। देख लीन, कान फाड़ के देख। हाँ, अब ना देखिए। बस दो दिन।